बताओ, गांठ पिरात है इतना। वो प्रधनवा से कहेन सारे सेना कि सोख्ता बनवाए दे भैया, शौचालय दे दे एक ठौरी, लेकिन ना समझे, ना समझिस ई प्रधान। चली देखी घरे। वाह रे पूत, तू हमार नाव उजागर करबो। बहुत गहरी नींद सोत, हरामी साले नहीं के। आँख कौन रे? अरे बप्पा, तू हो? बैठ सारे, बैठ। काहे मार दे बप्पा? एक बात बताओ रे। का है? रतिया भर सोत हो, तोहार ऊँघई नाहीं पूर हुआ? रतिया भर कहाँ सोयन बाटे? तो का पहरा दिया था? तुहैं पता है, चोर चोहरी आवत बाटे, जगवाही करित बाटे, ठीक है? जानित है, जानित है, ज्यादा हाँकव ना हमरे आगे, समझेव? रतिया ही करत है, हम ना जागी तो आँख नाहीं खुले है। तो तू मारेव काहे यार? मारेन काहे? कै बजत है सारे? घड़ी देख, 10 बजत है। ये भैंस वैंस वैसे खड़ी रही हैं, भाग सारे, जा चलाव। ई सब तोहार काम हुए, हमार काम नाहीं हुए, हम ना चलावे जाब, हमरे बल पर लाइक नाहीं बान्हे रहा। हमसे बदतमीजी करबो सार, नाहीं भागो ने, मारे बप्पा हाथ गोड़ टूट जाए, भाग सारे। सुअर साले, खाली फ्री के खाना खाए कहि देउ नहीं बस। हला दिमाग खराब कइके धइ दिहिस सुबेरे सुबेरे। अरे बाप रे, एक तो ये गांठ तंग किहा है, ऊपर से ये सार लड़का तंग किहा है। सुबेरे सुबेरे दिमाग खराब कर दी। अरे, ई सार बाप नहीं, जल्लाद हो, जल्लाद। एक ठो बहिनी ओका नाहीं कह पाई कि ओका जा सानी भूसा कह दे बहिनी। सुबह सुबह चार लात, चार जूता पहले हमही दी हैं। वाह पटीदार। हमरे जिंदगी बढ़िया है। बाप महतारी हमरे बढ़िया समय पर बियाह कइ दीन। अरे अब केहू का त हम रड़ुआ घूमित है। पता है दोस्त, तू हमरी बारे में कहत हो। आज हमारे बाप पहले किया है ना, तब तू कहत बाटे, नहीं तो हम 32 दांत ना रखी तो कह देबो। चलो बताई था अपने बाप को ही। हाय रे दादा, इतना गर्मी होत है, का करी? ये दैवो जी जा रहे हैं, नाई बरसत है, बहुत कचुआए हैं। अरे दादा। बहिनी रे। हाँ बप्पा। खाना ना बनाई कुछ? नाही भाई, कमवा में बाझे रहे हैं। अरे बाप, तोहरे सबे जिंदगी भर काम करबो लेकिन खतम ना होई। अरे कै बजे बनैबो, भूख लाग है। अरे तो खाते ही नाही हो जल्दी, तुम कहन रुक के बनाई तनी भर। तोहरे भाई बहिन हमार खून पिए लियत हौ, जितना आलसी ऊ ठहरा उतने आलसी तू ही हियो। गुस्सा ना बप्पा, जाइत है बनाए दीत है। और सुन, बैठ। बताई। अरे तनी अपने भैया क समझाओ तनिक भर, अकिल समझाए कुछ, बुहुक बियाह शादी कई दी सारे के। तब का करे बप्पा, हमने का समझाई, बिहावा कई दियो, अपने समझ जइहैं। जाओ बहिन, जाओ खाना बनाओ, हम भर पाएन तोहरे दोनों भाई बहिन से, जाओ। जाइत है। खून पी लेबो तब्बे तोहरे दो भाई बहिन मनबो। यह मन कहा था घर द्वार छोड़ के परदेस चला जाए, यह बापे मुँह न देखी हम। का बिरजुआ आपस में बड़बड़ावा करत ही यार? कुछ नहीं भैया, अभी तो गाँव वाली बोली सुनावत रहे, अब पटीदरवा बोली बोले लगा। कैसे बोली हो? अरे भैया, ये शादी ब्याह लेके। क्या का है? हमरे भैया, अबही तो गउँवा टोला बोली बोलत रहा, अब पटीदरवा बोली बोलत है। तब कमाए ना जाबो, तब के तोहार शादी ब्याह करी भैया? कमाए जाब? है घंटा ना कमाए जाब, ये जहर मार खा मर जाब, सब के सारे बिलगाई। अरे यार, यस काम हम कैसे तुका करे, जब हम जाई थे काका से यही लागे बात करब, तोहार शादी तय कराई थे बिल्कुल। अरे काका, हे काका, अरे का भाई दोपहरिया में सोवत हो? का भाई हो बुलेट? अरे हम थोड़ा काम खातिर आए ना। अरे यार, तोहरन का तो जब देखो तब काम खातिर, काम खातिर आए ना यार, इतना नीक औंघाई लाग रहा, मारो ऐसी तैसी कह दिहो। अरे हमार काम ना हुआ, तोहरे काम हुआ है। केस हमार काम हुआ रे? ई बताओ, तोहार लड़को भरी जवानी में फांसी लगा ले तो ठीक है? मने कवन बात करत हो? ई का हो? अब्बे यहाँ मुके लगा गए ना। ई बताओ, इतना बड़ा होइगा, 25 साल के, ओकर शादी ब्याह काहे नहीं करत हो? हे भैया, एक पैसा काम नाई करत हो तो बताओ, केकर बहिन बिटिया लायक बझाई दी हो? लड़का बहिन नाई कमाते, सदिया ओकर कई देबो तो संभल जाई। एक बात बताई दी बुलेट, जस तू बहेल्ला, वैसे तोहार दोस्त बहेल्ला, ठीक है? वो हमार खास दोस्त हुआ है, एकरे लिए बतुआई थे आपसे, ना इतना केहू ले हम मरित नाई है। हाँ, हाँ, सही कहो। तो जब इतना मुहाता है अपने दोस्तवा कहिया, तो कहूँ तुहीं फिटियाई दियो। अरे तो काका जब कहबो तब तो फिटियाइबे। हाँ, अब काका न कहिए तो तोहरे न बिलगाए चाहिए हो। तो पहले आपका आदेश मिले तब तो। हाँ, जाओ आदेश दिहन, कहूँ हेरो, लेकिन नीक बिटिया हेरो भाई, देखो गाँव वाले बिराए ना पावे। अरे बिल्कुल ना बिराए पइहैं, ओकरे लिए तो एकदम चाँद के टुकड़ा लाई। हाँ, हाँ, ठीक है, अब ज्यादा ज्ञान ना बाँटो फ्री में यहाँ, ठीक है? अगो हेरो तो यही लगन में है कह दी। ठीक है, तो हम जाइत है। और सुनो। हाँ। पहले वैसे सारे से पूछ लियो कायदे के कि दू पैसा काम धंधा करी सार कि हमरे मूड़े फोरहा भूजी। नाहीं, नाहीं करी, वैसे हम बात कइके आए ना, कहत रहा कि सदिया हमरे करौते ना, वो बहुत फनफनान रहा, कहते हम शहर वहर भाग जाबे। तब उनके मुँह नाहीं रहा ससुर के कि एक जबान हमसे कहि दिए। अब उ शरम आत है, तुमसे थोड़ी उ बात कही, हमरे सबसे जवन कही। अब बूढ़ पुरनिया समझो बात। चलो ठीक है, तो तोहरे ऊपर पूरी जिम्मेदारी ढाई दिहन भैया, अब जान जाओ, यही लगन में बियाह कइ दिए ओकर। बिल्कुल, बिल्कुल, तय कराई दे, वो बारात हमहू तो जाबे। चलो ठीक है, चलो। वही पाई 50 रुपया। चल सारे निकल, बेफालतू में यहाँ बकवास किया है। ठीक है, तब जाइत है काका। जाइत है, जाइत है ससुर, फिर ज्ञान दिए चलावत है, नहीं कहते कहूँ लगाई बझाई। चलिए राखी वाखी बहाई, नहीं अब्बे यहाँ गरजिहैं। अरे कहाँ यार ये सब काम करत हो तू? जाए खेतौ रखिया बहाई भैया, नहीं अब्बे यहाँ गरजिहैं बप्पा हमरे। बहिनी कहाँ गई? बहिनी? बप्पा तो काहे बहिनी खून पिए ही। सुनो, ई सब बहाई दियो यहीं। तोहार शादी तय करवाई दिया यार, मुँह मीठा कराओ। शादी तय होइ गया? हाँ। बड़ा बढ़िया खुशखबरी लेके आयो भाई। तब ठीक है। हाँ। तब लाओ लड्डू वड्डू खवाओ यार। लड्डू खवाई का, जब बियाह होई तब। अच्छा। हाँ। तो ई बताओ, काका कहाँ गए? काका को बैठा हुई, हमसे मतलब ना है। तू बहेल्ला है, अब जाए काका डायरेक्ट बताई। अरे राम हो, कब से चिल्लाइत है कि भैया मशीन चलाए दे, चलाए दे, खेत बिलान जात है, लेकिन जब सुनाई तब ना। काका, अरे ई सब काम छोड़ो। काहे, तू करबे हो भैया? अरे हम नाई करबे हन काका, 10 बजे बरदेखुआ बलाए हन, तोरे लड़को के शादी देखाए। बैठ, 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 बैठ। बड़ी जल्दी हो तय करवाए दिहो, का बात है? अरे काका, ऐसे जानत हो मैं, बहुत जन के शादी सेट कराई दिहन है। अरे दोस्त, अब तो बहुत बढ़िया, तो आज ही नहीं है? आज ही नहीं है। अरे यार भैया, कै बजे? अरे काका, 10 बजे। अरे तो भैया, काल का रखते हो यार, हमरे यहाँ कोनो व्यवस्था ना है, कुछ बर व्यवस्था कै ली बाबू। अरे काका, बर व्यवस्था का हो, जाओ 5 वाला 20-20 बिस्कुट लाओ और खवाओ, पानी पियाओ। सही कहो, सही कहो, जब जल्दीबाजी में अइहैं जइहैं तब इहै कुल पइहैं ना। और हाँ काका, हेलो, लड़की के फोटोया देख लो, नाई कहबो कि कौनो काना कोदर से कराई दियो है, पहले देख लो फोटो। अरे दोस्त बुलेट, ऐसे पतुआ हम हेरत रहन भैया, ई सही सही फोटोया हो। अरे काका, हम तुसे झूठ बोलबे? चलो तब ठीक है, चलो अब इंजन काल चलाई, जैसे कुल बिलान एक दिन और बिलाई। नहीं नहीं, सही है, तो चलो काका, तैयार हो जाओ, नहाए धोए का बिल्कुल रेडी। अब पहले व्यवस्था देख ली भैया, तब नहाब धोई बादी में। ठीक है, ठीक। और लइके अपना साथे में आयो। अरे हम ही आइब काका, जब तय कराई थे हम तो सथवा हम ही तो आइब। चलो ठीक है, हम हो जाइत है। ठीक है, ठीक है, जाओ। A few moments later. बस यहीं रोक दियो, यहीं रोक दियो, आइ गवा है। तई संभार के भैया गेट खोलो, काहे से सड़क है। यह घरा हुआ का भैया? अरे भैया, यह घरा हुआ है। हाय रे बाप, ई लड़का ना सुधरी सार। अरे आज तो भैया अकिल लगाए ले हे बिरजुआ। अरे ले आओ सारे कुछ बिछाई दे पहाड़। अउते होइहैं उनहू सभे। हाँ बप्पा, बिछाई दी? बिछाओ सार, अभी पूछा तो बिछाई दी। अच्छा ठीक है, बिछाई दे। परेशान हो बप्पा, काहे परेशान हो? वह आयु गए सभे। आई गए बप्पा, आई गए, आई गए। तो भैया देख लियो, हाँ। यही लड़का का घर हुआ है, अब व्यवस्था यहाँ है। ई का है भैया, घर अपने काहे नहीं कराई? अरे यार, मोहरवा यहरिया है भाई। अच्छा। चलो। आओ भैया, आओ। ई है घर होती। नमस्ते चाचा, नमस्ते। चाचा, नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। बैठो भैया, बैठो। काका, ये नहीं हुए। अच्छा, तो ये बिटिया का भाई हुए? हाँ, हाँ, भाई हुए। पापा हमरे सऊदी रहत है ना, तो कहीं ना जाओ भैया, देखियो। अच्छा, अच्छा, बैठो, बातचीत तो हुअन करी बच्चा, बैठो। टेंटहा कहन रहा बाबू, तो ओकर आज बुकिंग रहा, तो कुर्सी नाई मिला बाबू, तो हमकन खटियो बैठाए। अरे बैठो चाचा, हमरे माटिन में खेले न। अरे बच्चा, जैसे अब व्यवस्था नाई अचानक होइ पावा। अब्बे बताइन सुबेरवा ये कि आवत हैं सभे। अरे छोड़ो उ सब। अरे तू काहे खड़ा हो भैया, कुर्सिया घिर्राई लो, बैठो, यहीं लगाई लो। नाई देखेन काका। अब तू हमार मुँह का ताकत हो, जाओ कहि दो बिटिवा से ना कि पानी नहीं लावे। ए बहिनी, तू पानी ले आ तो। तो और बताओ भैया, हाल चाल ठीक है घर के? सब ठीक है चाचा, अपना ही बताओ। हमरो ठीक ठाक है बच्चा। देखो जौन लड़कवा खड़ा नाहीं रहा ही, हाँ, हाँ। यह हुआ है। तो लड़कवा तो सही लागत है। अब लड़कवा तो भैया लाखों में एक है। अच्छा। ई बताओ चाचा, लड़कवा दारू वारू तो नहीं पियत है? ना, ना भैया, राम रहो, ई हमरे घर में रिवाज नाहीं चला। भैया, पूछो कई तक पढ़े? पढ़े वढ़े कई तक है चाचा? अरे भैया, ये बताई नाहीं है तुम्हें? अरे वही बताए दे ना, लड़कवा से पूछ ली थोड़े। लियो, पानी वानी पियो, भैया, ओकरे बाद ही में पानी पी लियो। रख दियो भैया, रख दियो। सुनो, हाँ बीए, बीएससी, बीएड, जितना मतलब कोर्स होता सब किहा है। अच्छा। हाँ। यक्कै लड़का है बाबू, हमरे तो मने पढ़ावे लिखावे में हम चूक जाबे। हाँ, अच्छा, अच्छा। अरे आओ बैठो भैया, काहे हुआँ खड़ा हो यार? बैठा भैया, बैठा। तो सब पानी नहीं पियो? अरे हमरे पानी वानी पियन समझो। अरे अब यस नाई ठिका के पियो, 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 पियो। पानी पियो भैया। पियो भैया, तुम पियो पानी। तो भैया देख लो, बातचीत कर लो, लड़का के जानते हो बप्पा हुए और लड़का हुए, देख लियो। लड़कवा हमें भैया एक नंबर पसंद है। और घर द्वार तो देखइबे किया ना आपका। अरे वो सब हम पहले देख के रहे, आप दिखाए नहीं रहा। हाँ। अच्छा चाचा, इजाजत दियो, अब हम चलित है। हाँ, हाँ, तो भैया चले खे, लेकिन बतायो नाहीं कुछ पसंद ना पसंद। अब उ सब हमें पसंद है चाचा, पापा से बात कइके और पर्चा आपके यहाँ भिजवा देबे। अच्छा, अच्छा, ई बात सबसे बढ़िया रही। चलो। तो काका हमहू चले दियो, काहे से काम बहुत ज्यादा है। हाँ, हाँ, तो चलो निपकाए दी भैया। हाँ, हाँ, चलो। ये डांसा बड़ा परेशान किए है, जहाँ देखो तहाँ काटत है। Zero, zero. ए, ए। हाँ भैया। डांसा ना मारो। तब का मारी? और ज्यादा गील गोबर ना हो। अच्छा। सुनो। हाँ। पार्टी दियो, ठीक है? शादी तोहार तय कराए देहन है। दलाली करे आवे का? चला जाना परी खींच के ऊपर। भाग सारे से, भाग। वाह बेटा वाह, तू तो गिरगट्टों का फेल कर दियो यार। और सुनो, जैसे हम दोस्ती निभावे जानी थे ना, वैसे दुश्मनी निभावे जानी थे। अब तू देखो बेटा का करे। चला ये दौरा दौरा मारो पे यहीं आज। बहुत देखो, हम ही शादी तय करन, हम ही चूतिया बन गए। रुका रहो ससुरो, हम आज फोन लगाए तोहार सदिये कैंसिल कराए दी थे। हेलो, नमस्ते भैया। हाँ, हम बुलेट बोलित है। अरे वाह, जे बिटियावा के सदिया तय कराएन ना। हाँ, हाँ, तो भैया बात अइसन रहा ना कि अब कहत हमरे शर्म लाते, लेकिन का करी, कहे के परी। तो सुनो, लड़कवा के बहुत बड़ा है बीमारी। अरे भैया, हम सही कहते, झूठ थोड़ी कही था यार। ई बताओ, जानबूझ के तोरे सबका कुआं में कुदैबे? कैंसिल? तो हम कैंसिल समझी? ठीक है, तब कौनो बात नहीं, घरा बताए दी थे और का उनके। ठीक है। देखो चाचा, काल का ई ना कहे रहा है कि हमरे वजह से शादी कैंसिल भवा, इसलिए तुमका हम बताई देना, तू अपने हिसाब से मैनेज कर लो, उनसे बात कर लो, ठीक है? ठीक है, ठीक है, ठीक है, रखी था। आओ चली घरे। अरे बहार ले ससुरो, जल्दी बजारे चले के बे, सर सामान खरीदे। अरे बहारी तो है, का चिल्लात हो? ओहो, कमन फोन कर दिए भैया। हेलो, बप्पा से बात कराई? अच्छा ठीक है बप्पा, कोई फोन किया है। हेलो, हाँ, हाँ भैया, नमस्ते, नमस्ते। ई का भैया? अरे, का बात है भैया, क्यों भड़कावा है का? अरे नाहीं, नाहीं, नाहीं भैया, अइसन बात कौनो नाहीं है। मने सोना निहायत हमार लड़का है बाबू। का? अरे भैया, हमरो तो बतिया सुनो कुछु। अरे भैया, बहुत बेइज्जती होइ जाई बाबू हमार, काहे कैंसिल करत हो? हमें बतिया तो बताई दियो। जब भैया एक रट लगाए हो, नाई करे खे, नाई करे खे, तब भैया कैंसिल कर दो, और का करी, हम तो जात रहे बाजारे सामान खरीदे। चलो ठीक है, तब देखा जाई, जब तुहें इनकार है तब जान जाओ हमहू के इनकार है, और का करी। अरे सारे पकड़। बप्पा, का भय? हरामी साले, ना तो तोहार नसीब सही है, ना तोहार मुँह सही है। का बा? कैंसिल कइ दिहिन बियाहवा, कैंसिल कइ दिहिन। तब का होई बप्पा? अब का होई, जहर खाइ लो, मर जाओ, और का होई? अब वह होबे करी, जौन जात रहा वह भाई।